नैहर के सुखी चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुखी चैन राजा। ए भौजी, भौजी हो, ए भौजी। जा बहिनी, अगर कहे होतू तो तहार भैया जातन न लियाए लउतेन। जानत हो भौजी, एक जने ऐसे जात न अपन कामे पे, तो यही लिया के लाके हमें ही गाँव के बहरवा छोड़ेन है। हम कहेन चलत है, चल के हमें वहीं छोड़ दे, जाने, हम चली जाई तनकी अपने भौजी ओजी से भेटाए आई। आई गयो बहिनी न, बहुत नीक किहो, बहुत। ये जाने ला बहिनी तहार केतना मोह लाग रही है। कहू दिन से सोचत रहे कि बहिनी अब की ढेर दिन से ना आवत हईन, ढेर दिन होई जात बा, फोन ओन कइके बतियाए लेथिन। कल्हिये इनसे कहत रहेन कि एक दिन चला जाते हैं ना बहिनी खिया। नाही भौजी, का करे भैया के पठैबू? पठैबू 200-400 रुपया भौजी खर्च होए। हमरे परिवार बहुत बड़ा बा, जानत हो, 200-300-400 के त मिठाइये लग जात हमरे घरे में। भैया के पठवा उठवा ना करा। हाँ, हाँ बहिनी, सही कहत हो, अच्छा ना पठाई। चला बैठा, चला बैठा, पानी वानी पिया। हे फुआ आई गई, फुआ आई गई। ए फुआ, का लइके आ हऊ हमरे ताई? कुछ ना लाए है कल्लू, हम खाली अपन कपड़ा लइके आ है और कुछ ना है। हे फुआ, हे फुआ, हम्मे ताई मिठाइया ना लाऊ है। जानत रहू है कि हमार मिठाई खाए के मन कहत है, लेकिन ना कहू लावा ले जाई। लइके त ना आए है बेटवा, हमरे ख्याल है ना है कि कल्लू मिठाई खइहें, हम अपन कपड़ा लत्ता लइके चली आए। जात है अम्मा से बताई दे, अम्मा से कह दे फुआ आए हैं। हे भौजी, हे, ये झोला लइके घर में धइ दे, तो एम 2 किलो मिठाई बाटे। अब कलुआ गा, नाहीं त अब्बे देख लेत, कहे, "देखा, हम मांगत रहे त फुआ नाहीं दिही हैं, और उनका दइ दिहिन बड़की अम्मा का।" ले जा भौजी, धइ दे घरे में, अपन कह दो, खइहें आरती, काउ करे के बाटे। उनका के दिए? घरे खुदे उनके ना खाए के आटत, काहे नहीं के उनका ले आवा मिठाई कौड़ी दिए। ए आरती, आरती हो, ए बिटिया पानी लेके आवा, तार बुआ आए हैं न, कुर्सिया ले आवा उ है। आवत हई अम्मा, आवत हई। नाही हे भौजिया, ले, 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 ये झोलवा धइ दा घरा में, जानो, अब बैगियो ले जा धइ दा, और जाई तनकी मिली आई ओनहु खिया, ना तो बेटहुआ देखे पाए, तो ये कहिए कि आई तो हमरे दुअरवा अपनाए झाँकी। ए तनकी भौजी दुअरवा चली जाई, जनबे करत हो हमसे उनसे कौनो लगाव रहत नाय, खाली तुहिन से लगाव रहत, तोरन घरे दुआरे हम आइत जाइत है, उनसे हमसे कौनो मतलब नाय रहत, लेकिन तनी भौजी दुअरवा तक चली जाई। अरे चली जा, चली जा बहिनी, जाए के चाही। हाँ तो भौजी धइ दू, ले जाओ बैगिया वैगिया, और मिठाई बाटे दइ दा, दे दा बहिनी खाए, उन्हें ताई लेके आए है। और माई कहाँ है, नाई देखाती है न भौजी? ए बहिनी, माई के तोहरे बहुत ऐसी रौनक होई के बाटे जानू। अरे जब बहिनी तू पहिले आवत जात रहो तो तहार माई बहुत कायदे से रहत रही। अब बहिनी का जानी का छोटकी भर दिहिस उनके मने में कि वही के तरफदारी करा थी, वही के साथे रहा थी। बताई थ माई क्या गए हैं उनके साथे, काहे नहीं का खाए पिए के पइहें। हम तोहरे साथे उनका केहे रहे और जब आई तब तोहरे साथे रहें। एक मारे हम उनके घरे दुआरे नाई जात रहे, गई उनके साथे रहे लागी। हाँ, हाँ बहिनी, जा, जा मिल के चली आवा, तभी आवा जल्दी से। ए भौजी, छोटकी भौजी। का है दीदी, आई हो? आवा बैठा, आवा बैठा दीदी। हाँ, कलुआ आए के बतावत रहा है कि कहत रहा कि फुआ आई हैं, तो हम कहे कहाँ हईन? कहे बड़की अम्मा के घरे हईन फुआ। हम कहे जाए दा बाटिन तो अइबे करिहें एक्को दाएं। तो हे दीदी बैठा, हमरे तो कुर्सी उर्सी बाय ना, का खटिया लइके आई। नाही बैठब वैठब ना भौजी, का बैठब, हम्मे होत बा देर, अब्बे घरे जाए के बाटे। नाही दीदी, बैठा, हम जाई पानी लइके आई, चाय बनाई के। कब आऊ है बहिनी? आवा बैठा, आवा। अबहिन आए हम, आई 2 घंटा भय आए। तई भौजी के लगा तनी बतियाए लागेन है। हम कहेन माई कहाँ हईन? कहीं कि चली गईन उनके साथे छोटका के। हम कहे जाई तनकी माई से मिली आई। अई बताओ माई, तहिके हम बड़की भौजी के साथे कई के गा रहे, और जब ये आई तब तो बड़की भौजी कई में रहत रहू, और तोहका का होई के तू इनके में चली आयु है, जवन बड़की भौजी कई में खाए के पौतू, रोज के रोज फल फलूट, मेवा मिश्री, गट्टा, कुल चीज तो उनके कई में खाए के पौतू, इनके साथे का तू खाए के पैबू जे अपने खाए बिना मोहताज बा। अरे तू का जानबू बिटिया, तू तो एक दिन का आवत तोहरे अखिया के अगवा महतरिया के तोहरे बहुत मान देत रही, जानत रहो कि हमार भौजी हमरे माई के ताई फूल बरसावत हैं। तू का जानबू अपने भौजी का हालिया बहिन। भले हमरे छोटके बेटवा पतोही के कमाई धमाई नाय बा, लेकिन हमार छोटका बेटवा पतोह जवन कमाई के खियाई देत हैं लाए लाए ना, वही का जनी है खाए, वही तरस जाती हैं तरस। और जवन लावत हैं तवन माई धिया कल्ले में अपने खाई लेत हैं घरे में। यही से रहे हम उनके सथवा, अब तक हम उनके साथे मरे लायक होई गे होइत। तोहका माई ना, तोहका ऐसे चाही, जिंदगी तू ऐसे रही हऊ, नोन चाट के पानी पिए हऊ, तोहका ऐसे चाही। आई गईन हमार दीदू, बूढ़ा कान भरे बहिन, नाहीं जानत जेठनियउ का हाल, जौने दिन पर जइहैं चाहटा में ना, वह दिन एनहू जान जइहैं। हे बहनिया, तोका बड़का भैया भौजी बहुत प्यारा है ना, तो जा लइके रहा तू जानू, लेकिन हम्मे ताई नाहीं प्यारा है। हमरो सबके साथे रह के देख ले, आज 4 साल से उन्हीं के साथे रहे, कुल गति हमार होई गे, बर्तन माजी, खाना बनाई, उनके कपड़ा तक धोई, ऊपर से चार बात चार गारी देबो कराए। अब आज 6 महीना से हम छोटकी पतोह के साथे आए है, एक तिल नाय तोरित जानू, और रोज गोड़ो दबाई दे, हाथो दबाई दे, मुड़ो मेज दे, मुड़ो उड़ो झार बांध दे, तो का जानबू अबहीं। अच्छा ठीक बाटे माई, हम जात हई। हे दीदी, ला चहिया पी ला तो जा। का चहिया पी भौजी, हम्मे जाए के बा, देर होत बा। 10 मिनट आए नाई भाई, भौजाई लाए के चाय बनाए के दई गे। और 2 घंटा से आए तू उनके दुआरे खड़ी रहू, हैं? कलुआ आज बताइस, हमहू जानित है, 2 घंटा होई गया। का पायु है? बड़का भैया भौजी करे रहा तो का दई देहन है? अरे कहावत नाई कहा बाटे कि फरे न डरिया सब ओनावत है, जवन ना फरी रहे ओका के ओनाए। अरे थोड़ी पैसा वाली हैं ना तो बहुत मोहाती हो, लेकिन जहिया तोहरे कौनो जरूरत पड़ी तब तोहका औकात समझ में आए। अबही ना जौन लाए लाए कुल लुटावत हो, जबै होए तबै उन्हीं के पैसा बा तो उन्हीं के लाए के तोहू 10-20 हजार थम्हाई जाबू। और छोटकी भौजाई कहियो न कहे हो बुकलावा 2-4 हजार दे दे, ओहू की जिंदगी सुधर जाए। अच्छा तो हे माई, हमें लेक्चर ना सुनावा, अब हम जात हई, हमें होत बा देर, तोसे मिले के रहा तब हम हियाँ आए हैं, नहीं तो हम हियाँ आइत? का करे अम्मा, का करे, दीदी से कुल कहा थू, जाना थू कि दीदी बड़किन भौजी के माना थिन, तो का करे कुछ कहा थू, जाई दा। जहिन के माने बस वो सही रहे, सुखी रहे, चाहे जे का माने। नाही दुलहिन, उनहु की आँख खुले अबहिन नाय। अच्छा जा तू दुलहिन बर्तन वर्तन धोई ला, लावा हम एका छील देई जल्दी से। हे अम्मा, हम बर्तन वर्तन धोए भाई, लावा हम छील के बनवा थई, तू रहे दे छीले उले के, जा, जा आराम करा। का जानी का छीले जाती हो। हमरा ही बिटिया हैं, लेकिन अब हम उनका देखे नाई चाहित चितवे। बतावा, आइन है, जानत हैं कि हमरे भतीजा बाटे, अब्बे दौड़त है, लेकिन नाई कहिन कि लावा एक आध किलो मिठाई, मिठाई ना फल फलूट लिहे जाई। अरे वह घरा ते आइन होए, वह घरा लाए हुई हैं, वह घरा पहले तो लइके आवत रही झोला भर भर। जाए दे अम्मा, कौनो बात नाई बा, जाए दे, जहाँ लावे वहीं ठीक बा। एक दिन का पता हमरो दिन सुधर जाए अम्मा, के जानत बा। अच्छा हम जात हई छील के बनाई देबे, और तू जा आराम करा। एक महीना बाद। चला हो सखी गंगा से जल भरी लाई, चला हो सखी गंगा से जल भरी लाई, जल भरी लाई हो, जल भरी लाई, जल भरी लाई हो, जल भरी लाई, चला हो सखी गंगा से जल भरी लाई सखी शिव का नहवाई, जल भरी लाई सखी शिव का नहवाई, शिव जी मगन होई जाई, चला हो सखी, चला हो सखी गंगा से जल भरी लाई, चला हो सखी। हे अम्मा, इतनी जून होई गे, अबहिन तक तू सेब नाई खाए भऊ। खाए ला चला खाना बनवा, हमरे बहुत जोर से भूख लाग बा। हे बिटिया, काव खाना बनाई? जा भात रखे है, देखत हो, जा एक ठे टमाटर काट ला, ठे प्याज काट ला, ओइमे ठे मिर्चा काट ला और थोड़ी नमक डार के सान के खाई ला। बिटिया हो, ऐसे नाई हम पैसवा बटोरा भाई, जानो, हम एक एक रुपया, एक एक रुपया बटोरे थे बिटिया। जा सान सोन के खाई ला, कौने खाना में परी हो? हम ना खाब तोरिक नहीं, हम ना। तू जा, वैसे कुल खात हो, वैसे हम खियावत हो। अब की बाबू अइहैं, हम कहि देबै, कहि देबै, अम्मा कहियो नाई खाना बनावती, रोज वह नून भात, नून भात खियावत हिन, रोज नून भात। अच्छा जाए आज खाए ला बिटिया, बिहान से बनाइब जा, जाए आज धरा बा मारे के भात, जा लेके खाए ला। हे भौजी, भौजी हो, हे भौजी। का है बहिनी? बहिन तो तू गऊ है, तोका गए एक महीना भय, केस तू आवत हो रोवत बिलकत की? का भा है बहिनी? एक आखिर फोनो कई के नाय बतायो। ए भौजी, भौजी हो, अरे हमरे एक जने बहुत जोर से चोटाई के हैं भौजी, बहुत जोर से। पैसा के जरूरत रही है, डॉक्टर कहत बाटे कि 4 लाख रुपया लागे त ऑपरेशन होए। अब भौजी पैसा नाय घरे बा, 2 लाख रुपया बा। भौजी, वही ताई आवत है कि अगर दे दे तो एक आध लाख रुपया, तब तक दे ले, तहार फिर दे देब भौजी 2 महीना में। जहाँ ठिकाई गएन भौजी, तहाँ तो कहमो से ज्यादा दे देबे। का जनी ठिकाए, का जनी उछिन्ने के भारे में चला जाए। हैं बहिनी, अब्बे दे देई वो, हमार पैसा कौड़ी डूब जाए। चल भाई, कह देब हमरे पैसा नाय बा। जा बहिनी, तू जौने मौके पर मांग्यो कि 1 रुपया घरे में नाई बा जानू, 1 रुपया। बहिनी, अगर घरे में हो तो हम खाना ना ढंग के बनाए ले, बिटिया से पूछा, खाली भात बनाए है। कब से हो कहत बा, "चला अम्मा, खाना बनाए दे, खाना बनाए दे।" हम कहे, "बहिनी हो, नून भात खाए ला, नाई कुछ बाटे।" ए भौजी, ए भौजी, कहाँ गए कुल पैसवा? भैया कमाए कमाए दिए थे, कहाँ गए? ए भौजी, तोसे हम उधार मांगत है, आज हमरे मौके पर दे दे भौजी, नाई बाटे हमरे हाथे मुट्ठी में। ये होत ही गिरह ले वाली, कहाँ गए? ए बहिनी, होत त अब्बे देत, लेकिन हमरे पैसा कौड़ी नाई बा जानू, और हम पैसा दे ना पाइब। बहुत आशा लगाए के आए रहे भौजी, बहुत। हम जानते रहे केहू ना दे, लेकिन हमार भौजी जरूर देइहैं। हमार भौजी नाई नाही कह सकती। ए बहिनी, जो होत देइत ना, आए हऊ रर्रा होई गई हऊ एकदम से। हमरे होत देइत, जा और कहूँ से अपन जुगाड़ कइला। सही है, बूढ़ पुरनिया कहे हैं, कहावत गलत नाई कहे हैं। अपने रहे तो सब दे, अपने न रहे तो केहू न पूछे। सही कहत हैं बूढ़ पुरनिया। अब कौन मुँह लगाए के छोटकी भौजी के लगे जाई? उनका तो कबहूँ 1 रुपया के बिस्कुटो नाई उनके दुआरे पे लेके जाइत हम। उनका तो कबहूँ अपन भौजाई मनबे नाई केहे। जात हई, जात हई, एक दाई जरूर जाबे। कहो अम्मा, पैसवा धरे रहू, दे देहे होतू बुआ का। अच्छा तू चुप रहो, बहुत टिप टिपिर बोलत हो। ए अम्मा, अम्मा हो, हे अम्मा, आवा खनवा खा। आवत हई दुलहिनी, आवत हई। का बनाए हो दुलहिनी आज? हे सासू अम्मा, आज बनाए है खीर यो पूड़ी, जानो? कहिए से कहत रहू है के 2-3 दिन से, तो काल उनसे सामान उमान मंगाएन है। हम कहेन अम्मा के खीर पूड़ी खाए के मन कहत बाटे, सामान लाई द्या। हे भौजी, भौजी हो, हे भौजी। कैसन दीदी रोवत की आवत है अम्मा, देखत हो? का भे बहिनी, का भे, कस रोवत की आवत हो? अरे अम्मा, का बताई, का बताई तोहरे, उनके एक्सीडेंट होई के बहुत सीरियस में है, बहुत सीरियस है अम्मा। और 3-4 लाख रुपया डॉक्टर मांगत बाटे, ऑपरेशन करे ताई पैसा नाई बा, वही ताई हर वहर दौड़त है। अरे कहाँ का पैसा नाई बा? इतना हमार दामाद कमात रहा, हर महीना तोहरे लगे 20,000, 25,000, 10,000 भेजत रहा, कुल कहाँ का तोहार पैसवा? ए, लाए लाए देत रहू बड़की भौजी के, अब नाई मांग पावत हो, हैं? तब तो गड्डी गड्डी लाए लाए थम्हाई जात रहा। ये तोहका समझावत रहे कि अपन हाथ ना खाली करा, दामाद बाबू तोहका देत हैं, तू खर्चा करे ताई ना, अपन धरा बिटिया धरा, लेकिन तू समझबू? तू ना समझबू, चाहे दुनिया समझ ले। जा, जा, का हम पैसा गाड़ के धरे हई, कबो देहे हऊ एको चवन्नी? अरे माई, माई, हम नाई कहियो तोहरे हाथे पे एको रुपया धरे, न छोटकी भौजी कहियो कुछ दे, न छोटकी भौजी के दुआरे एक ठी बिस्कुटो लइके कहियो नाई आए। एक मारे माई हमरे मांगत की लाज लागत बा, लेकिन एक आखिर कहब जरूर, छोटकी भौजी अगर होए तो दई दे हम्मे, हम तोहार दई देब 2-3 महीना में। छोटकी भौजी, अगर तोहरे 50,000 होए तो हम्मे दई दे भौजी। ए बहिनी, तू टेंशन ना ल्या, हम धरे है। तोहार भैया अबकी कहत रहन कि ईंटा गिरवाई, तोर थार घर बनवाई, तो लाइके धरे हैं 30-40 हजार रुपया। हम तोका लाइके देत है, लइके जा। और पहले नंदोई के दवाई करावा, और तू टेंशन ना ल्या, कौनो चीज ना सोचा। ए, भौजाई न होइहैं बहिन बिटिया के तो दूसर केहू होए, हमरे तो तुहू हऊ बहिनी। देखियो, देखियो छोटकी भौजाई के, जब कही तो बहुत बड़की भौजी, बड़की भौजी कूदत रहू, मार दी गाड़ी पे लात ना, चली जाओ। का बताओ, कुल बड़की भौजी के दई जाए, छोटकी भौजाई के कहियो झूठहू नहीं झाँकत रहू। आए नहीं हम्मे अकिल बतावे कि बड़की भौजी मेवा मिश्री खियावा थी, खाए आवा, कहीं की आऊ है। जाए दा सासू अम्मा, अब और ना दीदी के बोला कुछ, वैसे उनके घाव लाग बाटे, घाव में और ना कुछ सुनावा जानियो, ये जवन करे तवन भोगे। बहिनी अपने हिसाब से करत रही, जवन हो सकत रहा तवन दीदी करत रही, जवन वही करत ही तवन वही भोगी हैं। का करे का दीदी के सुनावत हो? अरे हमें बहुत पश्चाताप होत बाटे अम्मा, बहुत पश्चाताप कि जवन आज हम उनका मानत रहे, लाए लाए कुल चीज देत रहे। एक ठो हमरे और भतीज रहा, कबो ना हम ओका एक ठी बिस्कुटो तक देहे है। चला, ई कुल ना सोचा बहिनी, बा पैसा देहे है, 50,000 बा। और जा, जा, तोका और जौन जरूरत पड़े तो फोन कई के बतायो जानू, हम यहाँ वहाँ से जुगाड़ करबे करबे, का नंदोई के दवाइया ना होई। धन्य हऊ भौजी, धन्य हऊ। मान लेहे कि भले गरीब हऊ तू पैसा से, लेकिन दिल से गरीब नाय हऊ भौजी। एक ताई कहत हन, जैसन करनी वैसन भरनी। जवन करे है भौजी, आज उहे भरत है। एक ताई कहत हन भैया बाबू बहिनी लोग कि आदमी का पैसा से गरीब और अमीर नाई सोचे के चाही, ओके दिल जाने के चाही कि के हमरे मौके खड़ा होत बा, के नाई खड़ा होत बा, के हमार साथ दे लायक बा। हाँ, तो वीडियो अच्छी लाग होए भैया बाबू बहिनी लोग तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा और वीडियो पूरा देखा करा भैया, वीडियो आधे ना छोड़ा करा।